हट गया। भगवान कसम कहत ही झिनकू, हमार औलाद खुद के ना होता ना, तो कहत ही गोली मार देत गोली। हाँ, भले चाहे हमका काली पानी होइ जात। अरे पप्पा, ओका काली पानी नहीं, काला पानी कहत ही। हाँ, तो चाहे फांसी होइ जाए, काला पानी बंद होइ चुका बा, फांसी होत है बस। हाँ, तो वही होई। ऐसा अपने बेटा को कोई थोड़ी कहता है। हाँ, तो कोई बेटा अपने बाप को थोड़ी ऐसे बोलता है कि निपट गए हो का। अरे, हम एमे गलत का कहे पप्पा? ए देखा, ससुरऊ कुछ गलत ही नहीं कहन। अरे, मतलब कि ई कौन बात है बे, कि आया कि निपट गया? अरे, एमा हमार कौन गलती है? ऐसे सौगो करा था, जैसे निपट गया। अच्छा, तो हम तोहार बाप नहीं, तू हमार बाप है, हाँ? तू तड़ाक से बात करा था। तू ससुरऊ हमका सिखौबा कि सोवा कैसे जाता, बैठा कैसे जाता, हाँ? देखा पापा, वो सब छोड़ो, ई बोला कौन गाड़ी लेबा, हाँ? ई टाटा वाली नई आए बा सियरा, ई लेबा कि ब्लैक स्कॉर्पियो लेबा कि फॉर्च्यूनर लेबा कि थार लेबा? का बे, मारुति 800, टाटा इंडिका, टाटा सोमो, हाँ, बोलेरो, इहे सब सुने रहे। ई सियार, बिगवा, लोखरी, लोमड़ी, गदहा, निपोरा, ई का हुआ बे? अरे टाटा वाला एक ठो लॉन्च करे से, टाटा के एक ठो नया गाड़ी जौन लॉन्च भई बा ना, वो डिफेंडर जौन 1 करोड़ के आवत है, वही सेम फीचर 12 लाख में, 11.5 लाख तो दाम है, सब कुछ प्रक्रिया होत में 12, 12.5 लाख में आ जाई। तो वही के नाम है सियरा। एक डिफेंडर के बवंडर हियाँ लेके जिन आओ, समझे? बाप दादा मर गए अनियारे में, बेटवा का नाम पावर हाउस, समझे कि नहीं? यही सोच, यही सोच अमीर नहीं बने दे पप्पा। हाँ, यही सोच कि हम गरीब, हमार बाप गरीब, हमार दादा गरीब, हमार आवे वाली पीढ़ी गरीब। ढेर के तीन पाँच न बतियाओ, जल्दी बोल बे, का करे वाला है तई, हाँ? वो लॉटरी वॉटरी खेले का बे, कि सस्ता वाला कौनो भांग वांग पी के आई है? पप्पा, वो जमाना गवा, अब रसियन जौन है अपने हियाँ ना, चूल्हा चौका करही, झाड़ू पोछा करही, हाँ, गाड़ी के लाइन लगा रहे, हाँ, समझा? रोज कपड़ा जूता के मेल के गाड़ी पर चढ़बा। अपने घरे तक डबल वाला और सीसी रोड बनवाओ, और नहीं तो का? हाँ, अब देख लो, 8 लाख बीघा बिकात बा, 16 लाख रुपया दे के खरीदब। हाँ, पीडब्ल्यूडी के बोल दिए, पैसा के बारिश होई पप्पा, बारिश, बारिश, चाहे तई भीग ले। हाँ, संझा के का बनी, ओकर व्यवस्था है ये ना बे। ए ससुरऊ, इतना बड़ा बड़ा सपना देख के आए हैं, पता नहीं कहाँ कौन एका गांजा पियाई देत, काहे का चिलम, हाँ? तोर माई गई बा बथुआ खोटे, आ सरसों तोड़े गई बा खेते में, आन के खेते में, हाँ, कि आई जाते तो रोटी और साग बन जाते, कैसे खाए लिया जाते, हाँ, सुबेरे चटनी भात खावा जाए। ए ससुरऊ, जगुआर, मर्सिडीज, बवंडर, हाँ, डिफेंडर, सियरा, निपोरा, हाँ, बारिश। तो सोचे रहे हमरे बाद, हाँ, घरे में आवे वाली पीढ़ी कौनो नशा न करी। ई ससुरवा पता नहीं कहाँ गवा, छान फूक के आए बा। सुना पप्पा, बाप की कमाई पे घमंड क्या करना, जब कमाई अपनी हो, घमंड बाप करे। हमका तो लगत बा ना, कौनो तोहका सुंघाए दिए, पूरी तरीके से पागल हो गया है। कौन कहता है कि आसमान में सुराख नहीं होता, एक पत्थर तो मारो तबीयत से। ऐसा है, अब हमार मूड होत बा खराब, एक आध ठो चैला वैला मिल गया बांस होत ना, तो लागब तोरई, न सीधा सीधा बताई दे, पूरा पागल हो गया है कि भांग खाया है कि तोका ले चली प्रयागराज वाले स्वरूप रानी में, काहे कि भैया प्राइवेट में ले जाब तो जौने बा झुग्गी झोपड़ी उहो बिक जाई। हाँ, वहीं यहाँ एक जने कंपाउंडर पहचान के, हाँ, बस उन्हीं के सहारे बा बस। पप्पा, हमका एक जने सर जी मिला है, हाँ, वो उनके पास इतना गाड़ी मोटर बंगला पैसा बा ना, कुछ पूछा नहीं, तोहू से ज्यादा वो हमका मानत हैं। हाँ, अबे तो उनके यहाँ नौकर चाकर गाड़ी घोड़ा तो उनके लिए बा ठीक बा, तोरे लिए थोड़ी ना। अबहीं 2000 मांग ले तो सबके फट के हाथे में आ जाए। तोहका विश्वासे नहीं होत बाटे, 10, 20, 50 हजार मांग ले दे देही। हाँ, मना ना करी, हमका बहुत मानत है। अच्छा तो बुलाओ, हम देखी उनकर परीक्षा तो लेई। हमका तो कहेन कि तुहू हमरे साथे होई जा, तोहरे घर दुआर, नौकर चाकर, गाड़ी घोड़ा सब होई जाई, और नहीं तो का। कहे मात्र एक छोटा सा काम करे के पड़ी। छोट से काम? कौन काम बे? कहेन मात्र पहली बार 12,000 रुपया दे के आईडी बनवावा और ज्वाइन करा। अच्छा अच्छा, का बे, कौनो तोकर नेटवर्क मार्केटिंग वाला मिला का? ओकर भूत तोरे अंदर सवार हो गया, हाँ? ओकर वायरस कौनो तोरे कंप्यूटर में भर दे, हाँ? तबे ते बैकला नहीं है। पप्पा कहा रहे, एकदम बढ़िया प्लान बा, खाली 12,000 जमा करे के पड़ी बस। ओकरे बाद अपने नीचे दुई मनई के जोड़ देक बा, बस। ओकरे बाद फिर का, ओकरे बाद का, पानी जैसा बहे लागी पैसा, हाँ, रोके के बा बस। पैसा है, तोहका उन इतने मानत जानत है ना, तो जवन आईडी बनावे में 12,000 लागत बा, उनका कही दे अपने लगे से लगाए दें, और जब पानी की तरह रुपया बही तो 12,000 ले लेही। 12 के 24 ले लिहे, और का? अरे 24 कहा था, अरे पचासों लाख लेके घूमत हिन, कोट 2-2, 3-3 लाख के कोट पहिरत हिन, 10,000 के जूता पहिरत हिन, और का? हाँ, ऐसा है, समय मत गंवाओ, जाओ फटाफट मुंह हाथ धो लो, हाँ, कबाड़े से जिन खड़ा रहा, समझा कि नहीं? हाँ, उनका पता ना चले कि तू हमार बाप है। हाँ, अब हम करोड़पति बनब, तो हमरे साथे तोहूँ जौन है करोड़पति के बाप, करोड़पति, लखपति लागे चाही, समझा कि नहीं? लत्ता जैसे जिन खड़ा रहा, थोड़ा देर में आवत है, हाँ, मीटिंग होए वाली बा। ए, देखो, सपना का देख ले ससुरवा, हमका बाप माने से नहीं मानत, बतावा, इनकार करत बा। का बताई, यही मनई 5 साल पहले मिल गए होते ना, हाँ, तो आज हम रोज नया नया गाड़ी बदल के घूमे, और नहीं तो का। हाँ, अब एकदम लगत है एकदम नीक। हाँ, अब उतर यहाँ तो कुर्सिया ले आवा। हाँ, सर जी बैठी ही ना। अबहिन ऐसा नौकर बनाए दिए, बतावा। कहाँ रहि गए बे तोर साहेब? ए, आवत होई, 50,000 मनई तो हमेशा उनके कांटेक्ट में रहत हैं। हाँ, आवत होई। और ई कुर्सी, कहत है 10-20 हजार की कुर्सी पे बैठत हैं। अबे, ऐसे शर्म लागत बा। आ दूसरी बार अइहीं तो उनका बड़े बढ़िया फोल्डिंग वाली कुर्सी ले आओ। Hello my dear friend, good morning. अरे सर जी, आइ गए, आवे, आवे, बैठे, बैठे, बैठे। झिनकू जी, थोड़ा मैं लेट हो गया, इसके लिए क्षमा चाहता हूँ। कौनो बात नहीं। अरे साहेब, आप पैदल ही आवत हैं? Good question. Actually हुआ क्या, ड्राइवर का तबीयत खराब है। उसने कहा, सर, मैं आपको छोड़ देता हूँ, फिर यही गाड़ी लेके चला जाता हूँ दवा लेने। मैं बोला, कोई बात नहीं, इंसानियत जिंदा है। हाँ, तो गाड़ी लेके गया है और मैं चला आया। ऐसा है ना, इंसानियत हमारे अंदर कूट कूट के भरी हुई है। मैं जमीन से जुड़ा हुआ व्यक्ति हूँ, हर परिस्थिति देखा हूँ, इसलिए गरीब को देखता हूँ तो हंसता नहीं हूँ। हाँ, और अमीरों के सामने झुकता नहीं हूँ। मैं चाहता हूँ हर गरीब करोड़पति बने, इसलिए हमें किसी गरीब के यहाँ पैदल जाने से कोई बुरा नहीं लगता है। हाँ, मैं चाहता हूँ कि हर गरीब हमसे जुड़े और अमीर बने। अरे सर जी, बातचीत तो होते रही, आसन ग्रहण करें। सर जी, हमरे बप्पा के आपके बारे में विश्वास नहीं होत बा, कुछ बतावें ताकि इनका विश्वास होए। This is Mister is not confare in the network marketing. How do you to not comfortable? ए साहेबे, मिस्टर नहीं, हमार नाम है बनवारी लाल प्रजापति। हाँ, तो हिंदी में बात करें तो बेटर होई। हाँ, थोड़ा बहुत हमहू पढ़े है, दुई बार प्रधानी लड़ चुका है। हाँ, बात यह है, हार जरूर गए। हाँ, तो हिंदी में बात करें। ओके my dear friend, तो बनवारी जी, समझ लीजिए कि मैं पहले बहुत निहायती गरीब इंसान था। हाँ, बहुत बड़ा मजदूर था, मजदूर बड़ा नहीं, छोटा, बहुत जमीन से जुड़ा हुआ था। यही समझ लीजिए कि खाने को आटा, पीने को पानी नहीं होता था। हाँ, एक टाइम भोजन खा लेता था, दूसरे टाइम के लिए सोचना पड़ता था कहाँ से आएगा। फिर एक दिन क्या हुआ, एक दिन ऐसा चमत्कार हुआ, एक सर जी से हमारा मुलाकात हो गया। हाँ, वो एक प्लान के लेके आए और हमको समझाए और मैं उनसे जुड़ गया। उस समय तो हमको कुछ समझ में नहीं आया, लेकिन जब उनके साथ गया इवेंट में, हाँ, उसके बाद फिर मेरी आंखें खुली, फिर आज मैं बड़ा आदमी बन गया। पप्पा, ए, काहे ऐसे बैठा है धोखा सर? हाँ, सोचा, सोचा। जो आदमी बड़ा हो जाता है तो उसको डायबिटीज, शुगर, फलाना ढिम्पा जरूर हो जाता है। और मैं दूध वाला चाय पीता नहीं हूँ। जापान के गाय का दूध जो आता है उसी से हम चाय पीते हैं। हाँ, और कॉफी लंदन से आता है। हाँ, ऑस्ट्रेलिया से चाय पत्ती आती है। हाँ, आसाम वाला नहीं। एक बात बताइए, ये झोपड़े से महल में रहना चाहते हो, यस या नो? यस। गोबर की जगह रोल्स रॉयल चाहते हो, यस या नो? यस। हर शहर में तुम्हारा एक बंगला हो, यस या नो? यस। नौकर चाकर हो, यस या नो? यस। तुम नहीं चाहते हो तुम्हारे दरवाजे के बाहर कपड़े के कलर की गाड़ियां खड़ी हों, यस या नो? Yes sir. अब वो दिन दूर नहीं कि आपके यहाँ चरपहिया लाइन से खड़ी होगी, पैसों की बारिश होगी। लेकिन एका बरे का करे के पड़ी साहेब? करना कुछ नहीं है, बस 12,000 रुपया देकर आईडी बनवाइए और अपने नीचे दो आदमी को जोड़िए। ये सब प्रक्रिया पूरी करने के बाद बस बैठ के खाना है बस। देख लो, हम ही को कुछ करते नहीं है, प्लान समझाते हैं बैठ के बस। साहेब, 12 हजरवा है नहीं, अपने लगे से लगाई देते हैं तो ठीक रहन। देखिए बनवारी प्रसाद जी, ये कंपनी का पॉलिसी है, रूल एंड रेगुलेशन है। हाँ, पहला पेमेंट आपको ही करना पड़ेगा। सर जी, कौनो दिक्कत नहीं, हम कइ देबै। अच्छा, अच्छा, खाली 12,000 भर दो और फार्म भर दो, ओकरे बाद पैसा आने लगा है, ई कैसे? देखिए बनवारी जी, मैं थोड़ा और बताता हूँ विस्तार से। आपने 12,000 रुपया देकर आईडी बनवा लिया, फार्म भर दिया, उसके बाद थोड़ा सा और मेहनत करना पड़ेगा। अपने नीचे दो लोगों को और जोड़ना है। जब आपके नीचे दो लोग जुड़ जाएंगे तो आपका 1,000 कमीशन जुड़ जाएगा। अच्छा, तो सीधा सीधा बतावा ना, ये दलाली वाला काम है। ए, नहीं, नहीं बनवारी जी, ये नेटवर्क मार्केटिंग है, बिजनेस है, बिजनेस। अच्छा, तो खाली दो जोड़ने के जोड़ दिया, 1,000 मिल गया, बाकी और कहाँ से मिली BMW, निपोरा, खिट खिट? यही तो मास्टर प्लान है। आपने दो लोगों को जोड़ दिया, आपका काम खत्म। अब घर में बैठे खाली नोट गिनो। हाँ, बाकी वो दो लोग मेहनत करेंगे, वो दोनों लोग अपने नीचे दो को जोड़ेंगे, वो दो लोग अपने नीचे दो लोग को जोड़ेंगे। ऐसे करते करते एक बहुत बड़ा नेटवर्क हो जाएगा। जब इतने लोग जुड़ जाएंगे तो आपको कुछ करना ही नहीं है। हाँ, खाली घर बैठो, नोट गिनो, बस, और क्या। साहेब, प्लान तो बहुत बढ़िया बा, हमार जीव खुश हो गया सुन के। हाँ, हाँ, हाँ। आओ झिनकू, फुटबॉल खेला जाए। कबे केकर चोराइ के लइ आए? अरे बड़के पापा, अपने जैसा सबके सोचा था का? खरीद के लइ आवा। तोहरे आना दाना का ठिकाना नहीं रहा, तू खरीद के लइ आया फुटबॉल। के पापा, कब केकर किस्मत बदल जाए, कुछ कहा नहीं जा सकत। Yes, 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 very nice. अच्छा, तो पूरी बात बताओ, तो समझ पाई हम। बात ऐसे रहन ना बड़के पापा, झिंगुरी के वहीं खेतवा में एक ठो साइकिल गिरी रही। हाँ, वह लइ गए कबाड़े में बेच दिया, पैसा मिला, फुटबॉल लइ आए, और का, और खाबो भय बढ़िया। अरे साला, कहीं हमारे साइकिल की बात नहीं कर रहा है? अरे बेटा, वो जो सरसों के खेत थी, उसी की तो बात नहीं कर रहे हो? हाँ, हाँ, वही में, वही में। हाँ, लेकिन तू काहे पूछत हा? अरे यार, सब सत्यानाश कइ दिहो। काहे, तोहार करेजा काहे फाटत बा? अरे यार, वो साइकिल मेरी थी। लेकिन साहेब, तू तो चरपहिया से आए रहे हो। अरे यार, ऐसा कुछ भी नहीं है, ये सब दिखावा करता हूँ, ये सब दिखाना पड़ता है नेटवर्किंग मार्केटिंग में। और क्या, ये कोट जो पहना हूँ, खुद भाड़े पे लाया हूँ। हाँ, एक धोबी के यहाँ से, वो अलग अलग रंग का आता है उसके यहाँ ड्राई क्लीन के लिए, और वो हमको देता है भाड़े पे, और मैं पहन के सब इवेंट में जाता हूँ। हाँ। अरे साला, ये तो बहुत बड़ा झोल बे हमें। साला पूरा सपना पे पानी फेर गया, का का नहीं सोचे रहे हम। ये तो ट्रेलर है, आगे आगे देखो। ए भैया, ए हमार साइकिलिया दे देओ, हम मंगनी मांग के लिया रहे, हमार रहबो नहीं भाई। भैया, ए दे देओ, ए भैया दे दे, तोहरे गोड़े गिरी, तोहर हाथ जोरी, दे दो भैया, हमार साइकिलिया दे देओ। 5000 के चेक फंसा बाटे हमार, एक मनई और जोड़ दे, आज जोड़ी जाता है तो उ निकल आवत 5000। 3 साल से मेहनत करत है, अब की बार 5000 के चेक आए हमार। ए भैया, ए, अरे कुछ बोला भैया, कुछ बोलते हो काहे नहीं? ए, जब होए तब तो बोले। अरे कहाँ चला गया? ए भैया, तोहरा ही लोगन के परिवार का है, जान पहचान, साइकिलिया देवाई देओ। तो कुछ ना हो पाई, जितना ही बड़ा तू फ्रॉड, तोहसे 10 गुना ऊ 420 बा, हाँ, समझा कि नहीं? आ चला जाना है, भाड़े वाला कोटिया उतार के बेच दे, नंगा ही जाए के पड़ी। ए भैया, ए करेजा, गोड़ हाथ जोड़त है भैया, साइकिलिया दे दे भैया, पड़ोसी का है। देखे, बन गए बड़ा आदमी, आइ गए रसियन झाड़ू पोछा करे, ससुरऊ नहीं ते। अरे बप्पा, आँखें खुल गई हमार, ये ससुरवा ऐसे पढ़उबे भवा। अरे, जैसे पूरा गेम प्लान करे, एकदम दिमागवा घुमाए दिए। का कहत हिन ओका अंग्रेजी में? हपरोटाइप। सम्मोहन प्रक्रिया कहत हिन हिंदी में, अंग्रेजी में कहत हिन हेप्रोटाइप। ससुरऊ इतना पढ़ लिख ले होता तो कौन काम में आवत है? बस दिमाग खुल गए हमार। हेलो, अरे कौन बोल रहा है? अरे हम बोल रहे हैं। अरे सर जी, पहचाने हो? अच्छा अच्छा, नेटवर्क मार्केटिंग वाला बोलत हो का सर जी? हाँ हाँ, पहचान गए हो? ऐसा है, वह दिन तो ढेर रहन बप्पा हरे, तो पहचान का है, कूट नहीं पायो। हाँ, आए अब दिखाई जिन पायो, समझ लेओ। हम ये पूछना चाहते हैं, इसीलिए फोन किए हैं, प्लान तो समझ गए थे। हाँ, क्या कहते हो? देखो, विज्ञान इतना तरक्की कर दिया है कि जहाँ बैठे रहो वहीं बात कर लो। बस एक तरक्की और कर दिए, हाँ, एक खोज बिजोज और कर दिए कि फोने में घुस के जेका मर्जी ओका थप्पड़ मार सके। अरे तो मार दे, बत्तीसों दांत बहरे आ जाते। रखो फोन। अरे यार, तोहरे चक्कर में हम कितना पीट गए हैं। ठीक है, ठीक है, रख रहे हैं। अगर समझ में आए तो फोन करना, हम इंतजार करेंगे फोन का। तो हम इंतजार करेंगे यार, बगल चौराहे पे कहीं दिख गए तो हम तुमको लतिया देंगे। साला नेटवर्क मार्केटिंग भी कुकुरों से बेहतर बाटे। हाँ, अबहीं केहू के सामने पहुंचा, बस इतने के, "हेलो my dear friend", बस इतने तो लतियावे शुरू कर देती। वीडियो अच्छा लगा है तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। हाँ, जय राम जी की। और हाँ, नेटवर्क मार्केटिंग में फंसे हो जिन भैया रे। हाँ।